बनवारी। अरे का हो प्रधान, तोहरे माई बहनी के गोड़ धरी, तोहरे आगे बत्तीसौ दांत देखाई। अरे यार, आगे कुछ बोलबा? सुना, हमरे पड़ोसी के तू कॉलोनी दिहा। हाँ, दिहा तो तोहका तकलीफ? तकलीफ हमका ना, अब तोहका होई। हाँ, पिछला चुनाव में हम तोहका कहे रहे कि पूरे गांव भर के कॉलोनी दे दिहो, लेकिन हमरे पड़ोसी के मत दिहो। हमार बात नहीं माने, हाँ? आखिर अपने मनमानी करे। अरे यार, प्रधनिया जीता ही तो गांव के भला ना करब का, हम दूसरे गांव के भला करब का? हाँ, हम तोहरे कहे के हिसाब से थोड़ी चलबई, पूरे गांव के प्रधान ही ना। ऐसा थोड़ी आए कि जे जे हमका वोट दिहे बा वही के काम करब। हाँ, अरे हम आंधर नहीं है, चश्मा लगाए है, देखात है सब। हाँ, अरे उनके घर दुआर नहीं रहन, हाँ, छाई छपरा वाला रहन, एकदम चुअत रहन, बिलबिलात रहन, एक ठो दे दिया, हाँ, कायदे से रही, हाँ, गाँव में बढ़ जाई। हाँ, जे आई मनई कही कि हाँ, गाँव बढ़िया बाटे। तू का चाहत है कि सब मनई ऐसे नाला में रहें? हम पूरे गाँव के प्रधान ही, हाँ, हम प्रधानी आपन सही से करे चाहित ही। हाँ, जौन सरकार पैसा देत, पूरे गाँव के चमकावे बरे पैसा देत है, पूरे गाँव के व्यवस्था के लिए। हाँ, ई नहीं उ कहत कि जेकर वोट पाए हुआ खाली वही के चमकावा। हाँ, अरे दे दिन, एक दो कमरा बनवा लेही, हाँ, बढ़िया तो रही, तोहका कौन आपत्ति है? अबे पूछा था कौन आपत्ति है, हाँ? अरे अब सब पैसा आए रहा तो हमें तो कुछ हमहू के दे देता। हाँ, हमरे दुअरवा में जाए थे ना, कहीं ना कहीं लागत, कीचा लागत है। हमरे दुअरवा जौन बा, तनी गड्ढवा बा, आरसीसी करवा ले। अब बारिश का महीना है, हाँ? दे दिया पैसा, उन्हों के बन जाए हमरे बगल ही, हाँ? हमार बराबरी करे लगी। अरे यार, का चाहत है तू, हाँ? कि मनई छपरा कुरिया में रहे, ऐसे हमेशा भीगत रहे, हाँ? अरे टुपुर टुपुर पानी बरसत रहन, हाँ? एक एक बूंद ऐसे जगह जगह खटिया बिछावे जगह नहीं रहन बेचारे के मड़ई में, हाँ? मड़ई ओकर पूरा चुअत रही, हाँ? खपड़ा वाला घर गिरिन गा रहन, हाँ? कहूँ कटोरिया रखब, कहूँ खोरा रखब, कहूँ खोरिया रखब, कहूँ बल्टी, कहूँ तसला, ऐसे रखे बा बेचारा, हाँ? ओका दई दिन खी, तो तोहका का जलन होत बाटे, हाँ? का दिक्कत है? दिक्कत जौने दिन होई तोहका, वह दिन पता चली प्रधान। अरे का हो बनवारी, तू दूसरे के ज्ञान देत रहे, हाँ, कि दूसरे के देख के जरे के ना पर चाही, हाँ? आज का भा, हाँ? अरे मेहनत करा, मेहनत आगे बढ़ा, समझे कि नहीं? दूसरे के देख के जरे ना चाही। ए बाबू, मेहनत करा, चाप के मेहनत करा, ए बनवारी भैया, हाँ, आगे बढ़े के बात है, हाँ, दूसरे के देख के मत जरा, दूसरे के हाई मत ले, गरीबन के हाई लेबे ना, तो जिंदगी भर ऐसे किरवा पड़ जाए, सड़ जाबे, समझे कि नहीं? मर जाबे, बिलाई जाबे। अबे सुन, प्रधान की सेक्रेटरी, हाँ, हमसे बड़ा तो पापी आदमी तई है दुनिया के, एको आदमी के नहीं, कॉलोनी, कॉलोनी, हाँ, लैटरिन, बाथरूम, हाँ, हियाँ पेंशन, हाँ, केहू के नहीं छोड़ते। और जब दुई मनई बड़वार बात करता है, बीच में टपर टपर जिन कर, हाँ, नहीं एक ठो दाग दे लोहा ना, तो सतना के पहुँच जाबे, समझे कि नहीं? हाँ, तो मेहनत करे के बदे प्रधान के सिखावा, हाँ, काहे बा हर जगह घूस लेत ही ना, तोहूँ घूस लेत है, हाँ? अगर मेहनत करे से केहू राजा बनत बा, केहू अमीर बनत बा, केहू बड़ा मनई बनत बा ना, तो यहाँ जुग जमाना में गदहा सबसे बड़ा मनई हो, समझे कि नहीं? सबसे ज्यादा गदहा मेहनत करत है। हाँ, हमारी माने के बात बा ना कि बने के बा तो शेर बनो, शेर, जंगल के राजा शेर। हाँ, सामने शिकार आवे, बस झपट लेव। हाँ, मेहनत मजदूरी करे से कुछ नहीं होते, समझे कि नहीं? अगर मेहनते करे को ना, हाँ, तो जितने मजदूर हैं अपने भारत में, सबसे ज्यादा मजदूरी करे वाले हैं, तो उन्हन काहे आगे नहीं बढ़ता है? हाँ, मेहनत करे से गरीबी आवत है, घोटाला करे से कोठी बनत है, समझे कि नहीं? ए, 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 बनवारी, तू का करत बोलत हा? ई हमार कोठी जवन है, दादा बाबा के है, प्रधान बने के बाद नहीं बनवाए। हाँ, तो यहो सोच ले, ओकरे पहले वो घोटाला करत रहे हम। हाँ, हमार मुँह मत खुलवाया प्रधान, हाँ, नहीं बेइज्जती हो जाए चार मनई के सामने। तोरे मुँहे लागब बेकार दा। चुनौआ में तो मुँह ना मुँह सटाए के बात करत रहो, हाँ? अब का भा, आवे दे बस, 26 में चुनाव बा, हाँ, मई जून अप्रैल में, तब समझ में आई। यही बरे समझावत ही प्रधान, मजदूरी करे वाले अमीर नहीं बनते, शेर बनो शेर, जैसे सामने दिखा, हाँ, भोजन झपट लेव। अरे ठीक बा बनवारी, बस होइ गया। अरे ऐसे कैसे अब? ऐसे कह देबा बस, बस, बस होइ गया, ठीक है, ऐसे थोड़ी मान ले भाई। ऐसे प्राण ना छोड़ब तोहार, बंदूकिया उठा के चला है ना तो आर पार होइ जाए तबे करब। हाँ, पहले ही बतावा हम उनका आवासवा देहा का है, हाँ? उनका कॉलोनी दिहा कैसे बिना हमसे पूछे, हाँ? अगर उनका दिहा, दिहा हमहू के दे, हाँ। बनवारी हथियार उठा लिया है, बनवारी बगावत करही। अब आज से बनवारी बागी बन गए, बागी। अरे बनवारी भैया, इतिहास गवाह है, हथियार उठाए से बर्बादी है, किताब उठाओ। हाँ। मनई मजबूर होइ जात है तब बंदूक उठावत है, हाँ, समझे कि नहीं? और ओकर फैसला किताब उठावे वाले करत है। आज आर पार होइ जाई प्रधान, समझ ले, उठा लिए बंदूक। ए बनवारी, हाँ, गोली बंदूक के धमकी हमका जिन का, और तोहरे पास एक ठो बा तो हमरे पास सैकड़ों बा, हाँ। अगर हम तोहरे कहते उंगली दिखाई दी ना, तो कहा थे छलनी होइ जाबा, छलनी। रही बात आवास के, तो आवास तोहरे मलकिनों के नाम पर दिया, तोहों के दिया, दुद्दू दिया, और अब ना मिल पाई, समझे कि नहीं? हाँ, हुआँ कंप्यूटर में दर्ज रहा था, फर्जी के नाम पे हमका नहीं फंसाई बाटे। तोहरे दुद्दू मिल गवा बा, तबो नहीं संतोष बा, हाँ? गाँव में केहू छपरा में रहत बा, चुअत बा, ओका अगर मिल जात तोहे का दिक्कत बा, हाँ? हाँ? अब तोहका फिर से हम दूध कहाँ देई? अपने घरवा देई, छाती फाड़ के देई, हाँ? जितना आवत बा उतना गाँव में बांटत ही। हम चाहत ही कि हमरे प्रधान में सबके पक्का घर हो जाए, सब चीज मनई बढ़िया से रहें, हाँ? अगर कहू बच गया, नहीं मिल पाए, हाँ, तो अगली प्रधानी में दे देबे, अगर मिल जाए प्रधानी तो। लेकिन हमरे प्रधानी में रहते हुए जितना आई सरकारी योजना, हम सब मनई के बाँटब। हाँ, एक समान कह के, ई ना देखब कि हमरे साथे चुनाव लड़ा रहन कि नाहीं रहन। हाँ, समझा कि नाहीं? ठीक बा, आवासवा दिया ते दिया ना। हाँ, अबे नइये सुता, देखी तो कैसे जोड़ लेत ही। हाँ, लेके तो अपने वाले छत पे खड़ा रहा, मारब धाँय से, कौनो मिस्त्री के मुँह टिके ना देब। हाँ, एक हवाई फायर करबे, अगर ना भागे ना मार देब, चिथाड़ उड़ाई देब, समझा कि नाहीं? हाँ, प्रधानिया में गोड़ पकड़ के लटका रहा रात दिन। हाँ, अरे भैया जिताए दे, जिताए दे, जवन आई योजना पहले तोहे के मिली। हाँ, अब जब आवत बाटे, हाँ, तो बड़का प्रधान खुला है, तब कहा हम प्रधान नाम के रहबे, काम तोहे लोग करबे। हाँ। अरे बनवारी भैया, तोहका जवन चिल्लाए के चिल्ला, जवन चिल्लाए के, जवन कहे के कहा, हाँ, तोहरे हिसाब से ना चल पाए। हाँ, हमका पूरे गाँव के विकास करे के बा, समझे कि ना? तोहरे खाली नहीं। हाँ, और सरकार जवन पैसा देत है ना, पूरे गाँव के समाज के विकास करे बदे देत है, ई नहीं कि खाली बनवारी के करे बदे देत है, समझे कि नहीं? वही देखत गरीब के है, अब तोहका दू ठे मिल गवा, बहुत बाटे। मतलब कि वोट के नाम पे, तोहका जितावे के नाम पे पूरे गाँव से दूसरे पार्टी से दुश्मनी हम ले, अब तू दोनों जने गले मिल के माला पहिरा के एक हो जा। हाँ, 5 साल के दुश्मनी हम झेली। हाँ, योजना आवे कौनो तो दूसर के मिले। पूरा गौवा हमरे कहे तोहका वोटिया दिहे हैं, समझे कि नाहीं? हाँ, जिधर बोल देत उधर देत हैं, सब हमरे कहना मानत हैं। अच्छा बनवारी भैया, अच्छा, हम जानत ना रहे पूरा गौवा तोहरन कहे वोट देत हैं। अच्छा, अच्छा, एक बात और सुन लो, जवन गाँव के निकारे बगिया में जवन कब्जा करे हा गाँव समाज के जमीन ना, हाँ, पूरा गौवा वाले कह दे, ओके से दू फाट कह के खड़ंजा निकलवा दे, समझे? हाँ। ए प्रधान, हे, तोहका जवन करे के हो करा, वो सब तोहार काम है, हमार नहीं। हाँ, अगर खड़ंजा निकलवावा चाहे हाईवे निकलवावा, हाँ, हमार जमीनिया छोड़ के। अवैध कब्जा करके बैठा है, हाँ? अब लगा ना धुआं फेंके पिछवाड़े से। देखा था, देखा था, जैसे अपन पहले ही बात करता है। अरे प्रधान जी, हम तो कहते जवन तोहार मर्जी करे तू करा, ये होते गाँव के, हाँ? न बीडीसी है, न मेंबरशिप है, न प्रधान है, न इनके, हाँ? एक गाँव के बहल्ला मनई है, और का? जे जे प्रधानी लड़त है, ओकर साथे नारा लगावत हैं, 500 रुपया लेके मुर्गा दारू, बस और का? वोट जीते बाद, हाँ, तनी से दो चार ठिन कुछ खाई पी, और का? कुकुर होत हैं, बस हड्डी फेंका, बस और का? सेक्रेटरी साहब शांत हो जा, नहीं दाग देब। आए, आए गाँव में सेक्रेटरी, तब बताओ। अरे यहीं, यहीं बताए दे, गाँव में आवे का जरूरत है, हाँ? तोहरे में हिम्मत हो तो बताओ, बताओ और का? ये हमका धमकी उमकी जिन दे, हाँ? हम सेक्रेटरी है, हाँ? पूरे राज्य में ड्यूटी करे, घूमत है, केहू डराइत नहीं। तोहरे जैसा बहुत कीड़ा मकोड़ा देखे, समझे ना? अरे अपने दुआरे तो कुकुरो शेर होता है, हाँ? तोहरे गाँव, तोहरे दुआरे आओ तब देखबे। अरे देख ला, आन्हर रहा का? ठीक बा, आया, आया बताओ। देखा था, देखा था, कैसे घटिया मनई हैं, कैसे बेतुका सोच बा, हाँ? हम भावना बा। अरे जियो और जीने दो, हाँ? दो ठी वोट का दिहन, साथे नारा का लगा दिहन, हाँ? मुर्गा दारू खाए अलग से, और ऊपर का कहत हैं, जवन कुछ है तो हम ही हैं। अरे गरीब मनई हैं, हाँ? केहू को भला होत बाटे, अरे हमरे घरे से जात बा कि तोहरे घरे जात बा? सरकार पैसा देत बा, जनता के टैक्स सरकार के लगे जात है, फिर सरकार से फिर जनता के पास आवत बाटे, हाँ? नाही चाहते कि केहू मनई के घर कुरिया बन जाए। भैया है जय राम जी की। वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा है तो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा चैनल पे प्रयागराज कार्टून वाले हो। हाँ, और भैया बनवारी गलत रहन के सही, कमेंट करके बतावा।